सब रहा छिनार दोपहर भर, तोहई बस खाली हगावई में, धोवावई में, पछारई में, समझा? हमरे जिए कलकान। धीरे धीरे चला न, बाहर छटक गिरबा इहूँ। चला, यहीं बैठा, बैठा। छिनारी के हालत खराब होइ जात, बस खाली तोहार कुल करई में, समझा? अरे मोरी माई रे, यहीं बैठा रहा, तब खाए के लेके आवत है। अरे मोरी माई रे, एक जने के देखा वा, ताला मार देहे हैं, अंदर से कबाड़ी देख दुनू परानी सोई रहा हैं। रुका तब, हमरे बस का नाइन। कहो राम को 6 महीना होइ गए हमें कुल करत, अब हमरे बस का नाइन, इनका तो रुका हम बतावत ही ना। बंद कइके सोई रहा है, सोई रहा है। हे भाई केरा, भाई केरा। का हो कमलेश, तुम्हें का हो? हमें का भा? हाँ। देखा भाई, हम बहुत उबिया चुका है जाना। का भा? कहो राम को पूरा बंटवारा किहा, अब बंटवारा में जौन बा कुल हर चीज बांट दिया, खेत कियारी, घर दुआर, यहाँ तक एक रत्ती सामान नाहीं छोड़ा। और बाबू हमरी ओर कइ दिहा तू, हाँ? 6 महीना होइ गए उनका खियावत। तब और का? कहो राम को का होइ गए का? हम निर्गत ना सहि पाउब। कहो राम को हम रात में छिनारी तीन तीन ना लेटरिन करता है, हम धोवाऊ पछारी कि जौन बा और काम देखी। हमरे बस का नान भैया, अब तू ले जा खियाओ पहले हम। फालतू जिन बोला, पेंशनिया तू लेत है खियाए के, हम खियाओ? पेंशनिया लेत है कि नहीं, 50,000 पावत है महीनवा के, तब सेवा करत है, ऐसा ना बउरहा ना है कमलेश हो। हे रखा भाई, अब हम जौन लेहे लेहे, अब तू वहीं लेता कहन पेंशनिया, तो वहीं खियाओ पहिरावा कुल करा। अरे यार, हमरे चार ठो लड़किया बच्चा हैं, तोरे एक ही लड़किया बाबा, हमरे चार ठो लड़किया हैं, लड़की हैं, हम शादी बियाह करे, बहु नहीं हम खियाई, बतावा। हम का कुल ना जानी, तो अपन हो समस्या अपन लगे ले रहा। पंचे जब बांटत रहे हैं, तो पंचे यही कहे रहे ना कि 6 महीना कमलेश तोरी ओर रही, तोहर बाबू, और 6 महीना डॉक्टर कोरी रही। यही बात भई रही ना? हाँ भाई, और 6 महीना बीत गए, 10 दिन ओवर होत खियावत उनका, समझा? अब तू खियावा। अरे देखो यार, 10 दिन ओवर होत, बाप हैं, 10 दिन खियाए देत का वो होइ गया? एका कुल हम ना जानी, जौन फैसला पंच के हम वही जानी। तब देखा बात बदला जी। पहले सुना, हमरे सामने समस्या बा यार, कमलेश भैया। हम समस्या तोरे ठीक है ले, हमरे समस्या ना है ने। हमार मेहरारू भान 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 रोज रात दिन हमार जीव खात बा, हैं? एक तो झेलंगा ऐसो है जौन बा रात भर खांसत है, हैं? धोवाओ पछार, हमें देखा समस्या होत, हम रात भर सोई नहीं पावत है। पहले सुना, पहले सुना। हम कुछ न सुनब। पहले हमार बात सुना। जवन पंच कहे हैं, हम वही पंच बात पे अटल ही बस। हमार बतिये सुना, देखा, तोहरे एक ही लड़किया, हमरे चार ठो लड़किया हैं, दू ठो लड़की शादी करे ले आए भैया हैं। हमें शादी बियाह करे, अब उनका हम देख। ते राजू, हम तोहरा ठीक है, हम लेहे ही का? अरे यार, भाई है, तनोन ठीक है, ले। नाही ना, हमको देखा, पंच जवन कह दे है ना, हम वही पर रहब, हम जानी तो ना, हम बाप पहुंचा देता ही, अपन सेवा देखभाल। अलगावे में, अलगाव तू तो कम कूदा, तोहार एक मेहरारू चार गोड़े कूदत रही हैं, हैं? अलगाव में फरघा रहा है, हैं? दबड़ के कूद के अलगाए दिया है, दौड़ा हे बांट ले, हो बांट ले, हेस कैले, यहाँ तक गहना गुड़िया कुल बांटा। बांटत के नाई ला जाना, तब लाज शरम नाई रही। आज उनका खियावे पहिरावे खोज तोरे लाज शरम बा। अच्छा, लाज शरम बा राजू? अब इहे त बतावत है कि हमें बियाह के मन करे के बा। हाँ, तो समस्या बा तब बतावत है, बाप हम खियाए ना सकते। हम बहुत खियाए, हम एका कुल हम ना जाए, बस भल मनाई तरे बा, अपन खियावा। अच्छा, दिमाग जिन खराब करा, राज, कस पे एक दे, राज, चार ठो लड़के जैसे कहा, सिर्फ बापो मार के हम जाते लिया जाओ, राज। हाँ, जा, हाँ, चला। चला, जा, दिमाग जिन खराब करा। चला, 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 लेके जा, हम जाने तो इतना है। बाबू चला था, करे लोचवा सारे, 6 महीने रहन, यही तक खिया है। अरे बाप रे बाप, हड्डी, हड्डी दिखा दे। करे खियाओ तो बात ना रहेगा, सरवा इतना हरामी है, तई। हाँ, हाँ, हाँ। जा, ले जा, ले जा, खियावा, हाँ, मोटवावा। खिया। जितना खियावत रहे, उतना जौन बा रतिया दिन लैट्रिन करता है। वो तो निकला जा। अरे दवाई ना करा सकत रहा है, पैसा ससुर 50,000 लिए पेंशन, तो दवाई ना करा सकत। हाँ, ला, ला, तू ला, जा करा। हाँ, से ले हाँ, जा करा। बाबू चला। जा लिया, जा। हाँ, जब करबा तो पता चले, अघाई जाबा तो हाँ। का हो महाराज? अरे भैया, जय राम जी। प्रणाम। और का हाल बा? ठीक बा एकदम। राजू, दुई तीन दिन डिस्पेंसरी पे आप गए तो बहुत कम आवत है, का बात बाटे? का सब कुशल मंगल ना? ठीक बा यार, पिताजी के असल में कमलेशवा हमरे ओरी कई देस। हाँ। अब उनकर तबीयत ठीक ना आई बाटे, उन्हीं की सेवा सत्कार में लगा है, हम डॉक्टरियो ना बैठ पावत है, का करी? हाँ, तबै तो आइन न पावत है। और बतावा? और ठीक बा यार, हमारो सब बढ़िया बाटे। पिताजी का हाल तोरे? बाबू राजू ठीक है, सेवा सत्कार होत है, बढ़िया है, लेकिन यार भाई बाबू जनते ही है, तोरे पिता के संगे पैसे हो पावत रहो, 50,000 पेंशन। हाँ। पावत है राजू, पिछले महीने से सरकार बंद कर दी पेंशन ही उनका। कहा? तब वही राजू एकदम दिक्कत बा, कतौ कमात धमात ना है, पेंशन का आशा रहा। पेंशन ये बंद होई गई? पेंशन तो एक महीना बंद होई, तुम्हें मालूम ही नहीं का? नहीं यार। एक महीना बंद होई गई, कुल दशा खराब होई गई राजू की। राम रे। ए यार गुरु, का मरे जने बाटेन ससुर, पहले उनसे हम निपटा आई, आपसे तो रोजे मिले, ठीक बा? चला, ठीक, ठीक भैया, ठीक भैया। ए कमलेशवा, कमलेशवा, निकल सारे, आ जा रहा हूँ, यहाँ जल्दी आओ। का बा? का चिल्लात है? का बा? का हकड़ी बहाई देत है? हैं? बोला। का रे, तैं बहुत चालाक समझत का अपना के? नेता है का तैं? तैं सब ताही पढ़ा लिखा है? ससुर है, हमरे छोट भाई है, हमसे ज्यादा चालाक है का तू? इतना बड़ा सयाना है तू? मुड़िया निचवा के है या ऊपरा के रहा, ताका अरिया ताका, बड़ा तू चालाक है, नेता बा तू, चूतिया हमें समझत है। का बा? का चिल्लात है? कहाँ हम नेतागिरी दिखाए तोहरे संगे? कब बस रोबाई बहाई देत है? का रे, पेंशन बंद भई एक महीने होई गया, तब ससुर हमरे ओरी कह दिए, इतना बड़ा सयाना है तू, जब तक पेंशन आए लिए, और जब पेंशन बंद होई तो हमरे ओरी कह दिए, समझा, हम न जान पाइए, फलाना न जान पाइए, हम चूतिया है तो दिखात है, हैं? बहुत सयाना है तू, पेंशन बंद होई तो हमरे ओरी कह दे ससुर की नहीं आती। ऐसन करे, 5 महीने से 2.5 लाख रुपये पेंशन लेहे बाटे, 2.5 लाख में 1.25 लाख रुपये हमका दई दे, तब तो हमरे ओरी बाबू रहिहैं, हम नाहीं तब तोहरे से हम पहुँचवाए देते हैं, ठीक बा? और नाहीं तो चार जने के बुलाउब, समझता है ना? चार जने के बुलाउब, जौन फैसला करिए तो वही होए। बड़ा तू सयाना है ना, तोहर सयानागिरी तोहरे गणिये में नाहीं देब आज। हाँ, तो का भा? का भा, 6 महीना खियाए, ओकर खियाबो न कटे, तो आधा आध दे दे बतावत है, ओकर तो हमहू जानत ही बंद भय बा। तो तोहू 6 महीने तोहू सेवा करा, तब पता चलाई। हाँ, पेंशनिया आधा दे, हम तो रहबे करिए। काहे का आधा दे? काहे ना देबे? जौन खाए पिए, दवाई दर्पण करा, 50,000 सेवा के। महीना नहीं खाए, पूरा परिवार खाए, आज से घूमत बाटा है, 50,000 तो काहे तब जा, तोहू पेंशनिया ले ले। हम पेंशनिया बंद होई तो ससुर हमारे ओरी बंद होई तो जा चालू कराई ले। हाँ, चालू कराई ले, जब सरकारी बंद कैसे हम कहाँ चालू कराई ले? हाँ, बताओ तो, चार जने के बोलाओ, हमहू चार जने के बोलाओ, तोहरे मनई, हमरे मनई नहीं है। बुलाओ ना, तई बोलाओ। वो नहीं, पंच के फिर बोलाओ, जे जे बंटवारा कहे रहा। आज बुलाओ। हाँ, बुलाओ। हाँ, बुलाओ, ना पैसा आधा दे। एकाउंट देब, 1 रुपया न देब। का बा? अब बाबू खियावा मनई था, हमरी ओर किहा जिन, बताइ देत है। मार के हम तोहार हथवा गोड़वा तोड़ ना आओ। तू का मरबा राजू, हमहू 10 जने बोलाओ, भियाने बोलाओ। अरे ना, 20 जने बोला चाहिए। हाँ, तो आओ मार के हम तोहार हाथ गोड़ तोड़ आओ। ससुर की नहीं ज्यादा रोबा जिन, जानत ही, मेहरारू भरे कूदत है। अब मेहरारू बतावा। भरे बा, मेहरारू हमार ना धरत। दिमाग जिन खराब की। चला, हमहू जात है, 10 जने के बोलाओ, हाँ, बुलाओ, तैयार। हाँ, बुलाओ। अच्छा, बुलाओ। बुलाओ।